कहो भइया, तुही नया बिजली विभाग के हमरे जौन हा नया जेई हमरे गाँव के बिजली दफ्तर के, तुही नयका जेई है, तुही ट्रांसफर होइके आया है एक हफ्ता से। एक बात तुहसे पूछे के रहा कि का माजरा है, का तमाशा लगाए रखे है, पागल समझे हा का हमरे सबका है? हम सब पागल ही का? का सोचे हा कि हम सब बिना बिजली के पानी के जीबे हैं? आजकल गाँव में हर सारी सुख सुविधा होइ गया है, बिना बिजली बिना पानी के काम ना चलता है। समझ में आए कि ना आए? काहे इतनी बिजली कटौती करत हा, एक बात बतावा। नमस्ते। का नमस्ते करी, चूल्हा में बेल आए कहा सब जने बिजली घर वाले तू। इतना तोहरे सबके शर्म नाहीं आवत है कि ई बतावा कि गाँव गाँव में मनई ना रहते, गाँव वाले ना सोचे जो ना जिया चाहते, तोहरे सबे बहुत ज्यादा बना जाता है। खैर, पहलुओ जौन रहे, वो फूके लायक रहे, जे तू वैसे बाटे। कुछ देर कटाऊ का तोरे सबका हम ना लागत कि शहरवे के मनई जिए जानत है, गौना वाले ना जाने जनते। अब बहुत ज्यादा परेशान करे के जरूरत ना, बिजलिया काहे इतना काटत है, हम तोसे ही पूछे आए हैं। बिल्कुल सही कहत है, इन्हें सब फूके लायक है ये, लाठी लेके हाथ गोड़ इनके सबके तूर दे, बस वही सब में ये सब बाझा। इनके ना समझ में आवता है, किसानन का बिजली के बहुत ज्यादा आवश्यकता होत है। बिना बिजली के पानी के आवश्यकता के कैसे खेती होए? तू सब रोज हड़ताल कर, रोज तोरे सब सप्लाई काटे रहा। अगर एक दिन किसाने काट दे ना, एक साल ना खेती किसानी किहे तो पता चल जाए, नानी के ननियौरे के दूध याद आ जाए सरकारों का और तुहू का, जौन तू बहुत अपने आप का बना जाता है तोहरे सबे, हैं? काहे के बिजली काटा? हम सब मनई ना होई, हमरे सबका बिजली पानी की जरूरत है ना, हमारे सबके लड़के बच्चे ना पढ़ते, हमरे सबके यहाँ पानी की जरूरत है, घरे घरे मोटर लागा है। देखिए, पहले तो आप सब जबान संभाल के हमसे बात किया करिए। आपको नहीं पता है कि एक सरकारी कर्मचारी से किस तरह से बात की जाती है। आप लोग अपने दायरे को पार कर रहे हैं। आप लिमिट में रह के बात करिए। और आपको बिजली की सप्लाई हमें जितना मिलती है वो बाहर से, उतनी सप्लाई हम करते हैं। हम विद्युत घर पे रहते हैं, हम कोई वहाँ बिजली नहीं बनाते हैं। सरकार जितनी देर के लिए आदेश देती है उतनी ही बिजली हम देते हैं। आप लोग इसकी शिकायत बिजली, जो है, सरकार से कीजिए, हमसे मत कीजिए। समझ में आई कि नहीं? लिमिट उमिट में केथो में न रह के हम सब बात करबे। तू हमें काल के पैदा अकिल सिखैबे। तनिक दुई क्लास पढ़ के आया है, यहाँ बहुत बड़ा अंग्रेज बन के बैठा है। तोरे सबके जम ये गाँव के भविष्य बर्बाद होता है। तो हमारे सबके लड़कियां अधियारे में का पढ़ी लेंगे? अपना तो कैसे ऊ कैले है यार, दूसरे का बहुत ज्यादा ज्ञान बतावत। ये जो बहुत समझदारी से बात किया और सीधे सीधे जवाब दिया, काहे तू सब इतना बिजली कटौती किया, हमहू जाना चाही थी। एक बात सुना साहेब, जब तक प्यार से बात होती है तब तक बात प्यार से होती है, जब हथियार से बात होए साहेब ना तो केहू रोक ना पाए। सब मेहररुआ मिल के ना जोन बार नाय ना मूड़े में और हैट लगाए के गंजापन आपन छुपाए है ना, फोड़ डारब ये हमड़वा का। एका जान लिहा ढंग से रहा तमीज में, यह गाँव का वही जनते ना। तो अबहीं हमार सबके सिर्फ शराफत देखे है, बदतमीजी देखे ना। बदतमीजी प उतर आइबे तो सीधा जवाब दे सीख जाबे। अब बहुत ढंग से रहा, सरकारी होबे, अपने घर के ता होबे, हमरे ता ना है ना, हमार काहे के नुकसान करत हा? हमरे सबका काहे बिजली सप्लाई तू ना देता, हमें ई बतावा पहले। बिल्कुल सही बात ये दोनों जने कहा था। हम तुम्हें बताए देते ही कि बिजली के जो बिल देता है, मीटर लगाए हा घरे घरे, सब कुछ है, तो काहे तोहरे सब बिजली में इतनी कटौती किया? हमहू तोहसे पूछा चाही थी कि का हम सब बिल लाए देत, हमरे सबके यहाँ बिल लाए होता है? दुनिया भर के कटौती तू सब काहे करत है? और तोहरे सबके जौन ई बिली में घुस के सरकारी सरकारी करता है, घरे में बिली में घुस के बैठा रहत है ना, तोहरे जाति पचासन प्राइवेट लाइनमैन हर गाँव में तैयार हो जाते हैं 10-20 ठी। वह सब खंभा पे चढ़ चढ़ के रिस्क लेत हैं, तोहसे शटडाउन लेहे बिना दुनिया भर के तू सब चोरी करत हा, समझा कि ना? देखो, आप लोग पहली चीज तो हमारे साथ कर रहे हैं बदतमीजी, फिर भी मैं आपको एक बात तो बता ही देता हूँ, एक बात सुन लीजिए आप लोग कि हमें जितनी सप्लाई का आदेश है, जितनी सप्लाई हमको मिलती है, उतनी सप्लाई हम देते हैं। और दूसरी बात है, गांव के लोग जो है बिजली की बहुत ज्यादा चोरी करते हैं। दुनिया भर की मोटर चलाते हैं, एसी चलाते हैं, गीजर चलाते हैं, इंडक्शन चलाते हैं, हीटर चलाते हैं, जिससे बिजली की बहुत ज्यादा खपत होती है। इसलिए आप लोग समझ जाइए, जितना हमको मिलता है उतना करते हैं। हम कोई यहाँ सबके सबसे बड़े आला अधिकारी नहीं है बिजली विभाग के। आप लोग बिजली दफ्तर में जाइए और वहां जाके धरना प्रदर्शन कीजिए अपना। देखा साहब, हमरे सब तो जानी थी तोहेन सबका, और अगर अतरे तोहका सबका बिजली बचावे का है तो हियाँ बिलार बन के घर में घुसर के हियाँ दफ्तर में बैठे काम ना चले का है। गाड़ी उठावा और गली गली टहरा और पता लगावा। जोन दुनिया भर के प्राइवेट लाइनमैन बना है, उनका सबसे तू सब, तोहरे सब अगर चाहिला तो छुट्टी मिल जाए। तोहरे सब जब उ काम करे लागा, लाइन आपन सही राखा, सही हो, न फाल्ट आवे, न पेड़ गिरे, आंधी गिरे, जोन दुई बूंद गिरते मान काट देत है बिजली, ओसे निजात पावे के लिए या कुर्सी तूरे काम ना चले का है। गाँव गाँव टहरा, घूमा, तब जाके बिजली के बचत हो पाए। समझ में आई कि ना आई बात? और सही सही से बात होवे, नहीं तो यही सराप के जाबे। आज तो सिर्फ सरपवे करबे, काल पूरे गाँव के मेहररुअन का लइके आउबे, झाड़ू बेलना। डरबे, अब अगर ना सुधार के हा तो इतना ध्यान रखे। बिल्कुल सही बात कहत है तै। और आज अगर अब बिजली कटी, जतनी सप्लाई का आदेश गवर्नमेंट देहे बा ओकरे बीच में, तो काल इनके मूड़ फोर के हम सब तब्बे दम लेब। अबही ये सब हमार नाव ना जनते, हमार नाम है सीताराम, और इनके सीताराम कइन के दम लेब हम। जान बिजली कटवा रोज काटत है बिजलिया, काली माई ओका धरती से उठाए लेव, काली माई ओका धरती से उठाए लेव, तुहू से न बने माई हमका बोलाए लेव, काली माई ओका धरती से उठाए लेव। देखिए बहन जी, इस तरह से सराप मत दीजिए आप, समझ रही हैं कि नहीं? हमसे जितना प्रयास हो सकेगा हम सुधार करेंगे, और आप लोग भी जो है बिजली की चोरी को रोकने का प्रयास करने में हमारी मदद कीजिए। आप लोग भी जो बिजली की चोरी करते हैं उनका नाम हमें बताइए, हम भी उनके खिलाफ एक्शन लेंगे, ठीक है ना? दोनों के मिलने से ही काम होगा।